का हो भैया, का देखत हो? जौन सोचत हो गलत सोचत हो, कोनो मार के घर से निकालिस नाई है, बिजली नाई आ रहा, समझो? घर में पंखा उंखा नाई चलत है, नाते बहरे सो आई। लेकिन यार, बैरिया यहूँ नहीं लागत है। बोलाई सुखवा कहिए इसे ठेलवा ले चले, घर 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 दौड़ाओ तो बैरिया लागी। ए सुखवा, कहाँ है रे? इहो नहीं जल्दी सुनता है। अरे सुखवा, अरे कहाँ मर गए सुखवा? अरे नानी के सारे पाए लागी करूं। का होय भैया, का होय? अरे बनवारी भैया, तू यहाँ बैठा हो? देख सारे, आज 2 दिन होइ गए पूरी रात जागत, रात में लाइट नहीं आवत ही, और लाइट नहीं आवत तो जौन गुड नाइट लगाए रही थे पलंग में सार, उहो नहीं जलता है, और मच्छर आजाद होइके आवत है, बिल्कुल निश्चिंत होइके आवत है, निहाय सारे काटत है, और मुड़वा उकरो तो गोड़ों सारे काट लिया थे, गोड़वा के जाओ खजुआओ तो तनिक मुड़वा काट लिया था भन्न से कही के। तो एक काम कर आज से तय। तो भैया बताओ करे काव है, यही लागे करी सरवा हमका। देख, ताका की है, जैसे यहाँ से कोनो बिजली वाले गुजरे, चाहे मीटर चेक करे वाले हुए, चाहे लाइन चेक करे वाले हुए, चाहे जे हुए, यहाँ से गुजरी हैं तो पकड़ लाए, और पकड़ के लाए तो इनाई की झगड़ा नहीं करे है, बड़े प्यार से लाए, आव भगत के साथ लाए, भैया बहुत दिन बाद आयो है, आज तो हमरे घर ही रुको, आज खाना खाओ, बस खाना खियावा जाई और रात भर रोका जाई, चार रात रोक लीन जाई, तब सरुक पता चली कि बिना बिजली के जिंदगी कैसे होती। भैया, हम तो कही त जैसे एको जने ऐसी जाए ना, बस खींच के लबेदा बाहर मारी, हाथ गोड़ टूटी जाए सरऊ लोग कहिया। सरऊ नहीं कहे, बड़का किलदार नहीं होई गयो है, हाथ गोड़ टूट जाए, जौन खम्भा चढ़ चढ़ जोड़त है, बस वो नहीं, महीना महीना भर बिजली नहीं पाइबो, समझो? ऐसा अकिल ना दौड़ावा करो। बिजली वाले बहुत मेहनत करत है, रात रात भर जात है, फाल्ट हेरत है, यार यार पानी भर हेरत है, रतिया के जाए के खंभो चढ़ के जोड़त है, समझो? बहुत मेहनत करत है। लेकिन अब कुल जर्जर व्यवस्था होइ गए, तार जर्जर होइ गए, खंभा जर्जर होइ गए, पेड़ कहूँ गिर पड़त है, कहूँ कुछ है, तो का करें बेचारे। लेकिन अब रिसिया लागत है तो मना कहा था कि ला के इन्हें बैठावा जाए, दो चार दिन रात रखा जाए और भगत कीन जाए और अपने ही साथे साथे जगावा जाए, रात भर जागे। भैया, तो भौजी जान पावे कि ना जान पावे? यह ले, मुँह बनाए कंडा यस। मने वही ना, ये है तो खनवा के बनाई सारे? तय बनइबे खनवा का? भौजी हो, ए भौजी, अरे हियाँ आवो। अब देख सारे देख, अब बीचे में उन्हें कौन काम है, उनके कौन काम है? हैं? हमारे तोरे बात कही में देख, उन्हें न बुलावा कर। अब हंसी उसी नहीं समझती और हंसी मजाक में वह फुरको बोल कह दी हैं। भैया तू नाई जाने, भौजी रही है तब ज्यादा मजा आई, भौजी ज्यादा मोर्चा आड़त ही। का हुआ सुखे भैया, का बुलायो है? अरे भौजी, हम नाई बुलाए ना, ये बनवारी भैया बुलाइन है। नहीं हो, ये पक्का झूठा है सारे, पक्का झूठा है। ये अपना बुलाए, देखो, हम एको टोक तो हम बुलाए ना, हम तो चुपाई मारे बैठा ही। का बुलाए हो? अरे भौजी, बिजली विभाग कहिया कहत रहे, कुछ करे कहिया ये। का बिजली विभाग के करबो हो, का करबो बताओ ई? नहीं, नहीं, कहत हैं जैसे बड़ी मेहनत करत हैं, रात बिरात कुल जाग के और लाइन ठीक करत हैं, तो बुलाए के कहियो खाना वाना खियाई दी है, कहत रहे ना और का हो। तो तू ही बनायो खवायो, हम नहीं बनाए खवाए पाई, जानो कि नहीं इतने गर्मी में हियाँ, हमरे बस की बात नहीं है। तो तू है कहाँ कहना तू बनाओ, सुखवा बोलाई, सुखवा बनाई, और सुखवा बनाई, हमहू खाब, तू खायो, और सब खइहे जे रही हैं। भैया, हम तो ना बनाई पाए, हम नहीं बनाए पाई थे खाना वाना, और बनाई थे तो आधा कच्चा ही रही जात है, तू ही बनावे के परी खाना। कच्चा के रहा तो पंखा चलाओ, पंखा चलाओ, हई चलाओ, हऊ चलाओ, लाइट बिजली रहबे नहीं करत है, कौन में चलाई दी, मरत रहन घरा मैया। देखो, हम जानित है अकेल तुम्हें काम करे में बहुत दिक्कत होती, ना तो सोझे खेत बाड़ी कर पाओ, ना घर के काम कर पाओ, यही नाते तो तुमसे कही था। काव कहत हो, काव कहत हो, बताओ तो। अच्छा, बताई कि ना बताई, बताओ। तोरे सब जस सलाह दे दो, वैसे आज हम करी। अरे हम तो कहत है भैया कि ना बतावा, ना बतावा, नाहीं तो भौजी और गुस्साई जइहैं। नहीं, नहीं, सुनो, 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 काव ना बतावे, काव ना बतावे, ये पहले बताओ। नहीं, नहीं, हम ई कहत रहेन ना कि एक ठो कोनो मेहरारू ले आई नीक के, जौन कुल काम घर से बाहरे तक करे। तो जाओ ले आओ, जाओ ले आओ, बड़ा मेहरारू लावे वाला बाटो। मेहरारू ले, मेहरारू ले, बड़ा सगा भयो नहीं कि तू मेहरारू लावे लायक हो। काम धंधा तो कुछ अपरत नहीं, एक मेहरारू है कमाए खवाई नहीं पावत है, एक मेहरारू और चला जाए ले आवे। अरे बनवारी भैया, अब ऐसे कैसे कही दियो दिल के बात? वह चाहे जौन चलत रहा, लेकिन ऐसन तुमका नहीं कहे चाही बनवारी भैया। कंडा यस मुँह लिए सरऊ, तू और का सोचबे करबो? ओए मोटका, का हम मेहरारू बियाह कई के लाओ कही थे? अरे काम वाली बाई कही थे, कौनो नीक के मेहरारू ले आई जौन काम करे। हम तो तोहरे सुपास के लिए कही थे। नाहीं, तू रहे दो, हम्मे इतना सुपास ना दियो, हम्मे तोहरे सुपास का जरूरत नाहीं है, जानो कि नाहीं, हम कई खाई लिया। भौजी, हमार बात मानो, ये घर मा मेहरारू नाहीं, मेहरारू क परछाई ना पड़े दियो, नाहीं तुम्हें दिनों रात रखावत बीती। तो ठीक है, काम सुखे करिहैं और तू किहो, ठीक है? हम तो कहत रहे ना हो खनवे बनावे वाली ले आई, खनवे बनाई, कुछ तो सुपास पाई जाए। हम तो भाई देखो तुम्हें मुहाइत है, हमरे मुहाए में कौनो कसर नाहीं है, पूरा इलाका जवार जानत है हम तुम्हें मुहाइत है ढेर कुल्ले। और यही के नाते सोचत रहे कौनो काम वाली बाई ले आई, और कहूँ से अपन इंतजाम होइ जाई भाई ओकर, ठीक है? अब हमें फिर न कहियो, हम काम वाम नहीं कर पाई कुछ। अरे बड़की जिज्जी, का होई गए? दखिनहा बहिनी, यही कहत है तोहर बड़े जने कि काम वाली बाई ले आई घर मा, कि ताकि तुम्हें काम न ढेर करे के पड़े। हाँ रे हमार जिज्जी, अरे जिज्जी, कब्बो न सोचियो, कब्बो न सोचियो बाई वाई लावे कहिया। जानू वैसे हमरे गए रिश्तेदार रहे, अब बाई लेके आए रे जिज्जी, अब बाई पता लाग कि मलकिन होई गए घर का, और जो मलकिन रही तो बाई होई गई। तो जिज्जी ऐसा ना सोचियो। अब हमरे समझ में आए, अब हमरे समझ में आए। सुखे तनी बगलिया आओ तो, ठेलवा लवा सही ढकेल दिया, हम चला जाए गड़हवा में। अरे सुखवा सारे हटे ना बीचे में से, हटे ना, ते बीचे में रहे, कुछ फेंक के मारे तोरे ही लागे, ते सारे मजबूत है हमसे। भौजी, बनवारी भैया का ना मारो, भौजी, बनवारी भैया का ना मारो, ना मारो भौजी। ए, सारे ते मिनहा करथे कि इशारा करथे रे? भैया, हम तुम्हें बचाई थे, तू हमरे ऊपर इल्जाम लगावत हो। अरे बचा रे सुखवा, ई ठेलवा कैसे ढरक गए रे पीछवा कहिया? कौनो पीछवा खींचा था कि कौनो अगवा धक्का कर दिस, हम देख नहीं पाए। अरे भैया, हम नाहीं।